रखब ना। हाँ। गाँव भर के मिठाई जब हम खाए, आज पंद्रहियन से खात है, 15 किलो मिठाई खाए के हो। हाँ। उनके घरे से चार ठे आवत, उनके घरे से चार ठे आवत है। हमहू कहे हमरा आए त हमहू सबके देबै। और तू तो हमें अघवाई दे है एकदम। आई तरी की, आई तरी की, बड़ी मजा आवत हो, आई तरी की, हाँ। आई तरी की, आई तरी की, चलाओ, बहुत मजा आवत हो, बहुत मजा आवत हो। काका, पलागी। पलागी। खुश रहा, खुश रहा। ये चलाओ, बहुत मजा आवत रहा। मजा आवत है बहुत। हाँ, हाँ, एक चलाई ब्रेक मारी ले ना, हाँ। बहुत मजा आवला। कक्का, और तीजिया ले चलबा? तीज? हाँ, जाए के त बा तीजिया लेके। जाए खाओ ना? हाँ। तब एक काम करा। हाँ। तू पहले फोन कर दे वहाँ। हाँ। वहाँ बकरा बन के रेडी रही और हम सब तीन चार जने चला जाई, पाँच छह जने आराम से। सभे चलबा? हाँ, और का? सबे। अच्छा। तब न समनिया खरीदाई। देखिए, तब के इतना गाड़ी के, और गाड़ी वाले को सामान लेके। हाँ, हाँ। एकदम नंबर एक का लेहा, टाइट वाला ऊपर नीचे। पाउडर इतना बड़ा का। अच्छा, पाउडर बड़का वाला? हाँ। और लिपस्टिक इतना बड़ा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। जवन फेयर लवली ना लिए का? अरे, इतना गोल रहता है, लगे जैसे। फेयर लवली ले, बड़की वाली, बड़की वाली ले। बड़की वाली ले ले। कहे के मतलब तोर सब के ही हो, फुल ब्रांडेड सामान। ब्रांडेड। नहीं तो भैया फोन लगाए देब। और, मतलब कुल जितना रहे, कुल कुल जौन ले है, ब्रांडेड ले है, फिर बाद देखे कवर ले ले है। कवर। अच्छा, कवर? हाँ, कवर। कार्टून पैक करे लेके अच्छा एकदम लगी। हाँ, हाँ, पैक करा ले। कवर अगर बढ़िया लेबे तो एकदम टॉप के लगी, एकदम जो भी माल लेबे एकदम टाइट रही। हाथ में का मोजा एकदम बढ़िया वाला, वो ले ले है। ऊ का होई? वो ने फैशन रहला। फैशन? फैशन। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। जा फोन कर देते हैं, कै जने चलबा? 10 जने ये। जवन है ला, दो चार पाँच जने और पाँच जने को बढ़ाई लेवा के। अच्छा। वहाँ बड़ा प्रोग्राम रही ना। गाड़ी कै ले है, स्कॉर्पियो। हाँ, कै ले, कै ले। ठीक है। गाड़ी कै ले, हम फोन कर देते हैं ना। हाँ, फोन कर दे। 5 किलो मुर्गा रही तो हो जाई? नहीं, ए यार राज। खसी का, खसी, खसी। बकरा? हाँ, बकरा। ठीक है, कह दे फोन कर, बकरा है, बकरा है। अब तुझे कहाँ जाता था? हम सब जा रहे घूमे। हाँ, जा, अच्छा, जा, चले लगे तो हम बताई। चला, ठीक है, फोन कर दे यार। फोन करा। हाँ, ठीक है, चला थी मने। चला, कल खियाइए मुर्गा, एक चला। नहीं, ना बकाई, ना बकाई। बकरा खइहैं ऐसे। यहाँ हमरे तेल भरावे के पैसे नाहीं बा, चार चक्का से जइहैं। अरे साइकिल से चल जाब हम, सामान फमान लेके चला जाब कि तोह सब लिया के जाब हम? पागल भल हई हम, जेब में पैसे नाहीं है, ई सब जइहैं। भाड़ा किराया लगी, हम अकेले चुपके से चला जाब। चली कुछ सामान होई गया, चली दे आई, पहुँचाए देई। पानी सानी के दिन बाटे। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, हमहू चलब, हमहू चलब। रुका, रुका बाबू, कहाँ जात? तू कहाँ जाबे? अरे हमहू चलब, मेहररुआ के देखे एक साल होइ गया है। हैं? मेहररुआ हमें लखत रहे का कतो से? हाँ। तो ना जाए के? अरे बाबू, एक साल होइ गया, कम से कम लिया चला, देख ताक ले। देख ताक लेबे? हाँ। चला जरूर, लेकिन कौनो चुस्मचराई जिन करे वहाँ। ठीक बा बाबू, ठीक बा। हाँ, चला, ठीक है, आवा। इनहू जइहे, पता नहीं कहाँ से लुक के लखत रहने बाबू जाए, जैसे हम चली। देखी हमार बलिया भई बा कि ना भई हो। सबकरे तो भुजाए लाग। अबहीं हमरे एक्कौ दिन ना भुजान। देख ले दाना बढ़िया परा बा कि ना। एक तो हमरे समधी के यहाँ बलिया जोन्हरिया ना होते। ई तो बड़ा कच्चा लागत हो। ओनहु कहे हम ना जाई चट्ठे तो भूज खिया देबे। अरे लंबा लंबा केला के पत्ता, बासमती के चावल जी, एक्कौ चावल छोड़बा समधी, पकड़ करब नसबंदी जी, एक्कौ चावल छोड़बा समधी, सुता के करब नसबंदी जी, एक्कौ चावल छोड़बा समधी। देखा कहिया आवत हैं। कहते दिए हैं। ए माई, ए माई। हे माई, कहाँ हऊ? अरे हे, आ है बिटिया, तोहरे देखातउ नाई बा। देखातो ना बाटे, हे हमार बुढ़ऊ फोन करे है। तोहर बुढ़ऊ फोन करे है? हाँ, कहतन कहाँ है, सब दिन तनी बात करे। अच्छा, अच्छा। हला बतियावा। हेलो। हाँ। नमस्कार, नमस्कार। और समधी जी? बढ़िया बा। चला, बढ़िया रहे के चाहे, अपना बढ़िया ही बा। अच्छा, अच्छा। आज? अच्छा, बड़ी लंबी उमर बा लागत तोहार, ढेर दिन जीबा अबहीं। काहे से ना, तोहई के यादइ करत रहे हम। हम कहे समधी कहे रहन तीज लेके आई, आ पता न कहिया ले अइहैं, तब से तोहार फोनवा आई गया। हे माई, हे माई, तनी उनसे पूछा बुढ़ऊ से कि ओनहु आवत है। ऐसे ना कहे कि चुप रहा, उनका करे अइहैं। अबहीं नया नया बियाह शादी भा बाटइ, का करे वो नहीं है, वो नहीं अइहैं, अबहीं नया नया बियाह अरे माई, काहे के नहीं है? अरे, ऐसा ही मान ला, वही का करे यहीं, अबे नया नया बियाह शादी बुढ़ऊ आवत हन तो उनके आवे में का भल ह? सब आवत हउ ना। नहीं, ऐसन कौनो बात ना। नहीं, पहले पूछा। हाँ, हाँ, समधी साहब ठीक बाटे। अच्छा रखा, ये बिटिया, सुना, उ जौन परसलिया बेसना पिसाए रहे, हाँ, गगरवा में धरे हई। अब देखा, हमन ढोला ओला त नाहीं परा हन, परा होई ढोला ना, महीन होई चाल दुहू, और मोटवरका झार दुहू, जानू? अरे माई, बनावत रहे ना एक दिनवा ना, देखे ऐसे ऐसे टेढ़ टेढ़ रहा ओमा। झार दुहू, झर जइहें कुल। और हाँ, उ कहत रहे, हाँ, अब बकरिया दूह लिहू, देखा एका घोट दे चाहे भरे का, जानू? तो बच्चों के पिया दे। अरे फिर जा उतार दुहू, बकरिया के दूधवा का अपने बुढ़ऊ घरे के चाय बनाई दुहू, ठीक है? अच्छा। हाँ, इतना तब से करा, हम ओकरे बाद पहुँचब ने। हाँ, ठीक है, उहे जा, कहीं जाई हम? हाँ, बर्तन उर्तन माज के धर दू, और तई मान पानी वानी देवे के पड़े। हम ही देबे? अरे, चाहे तू दे, चाहे हम दे, ई बात एक्कई बाटे, हला मोबाइले रहे जा, आवत हई हम। ठीक है। हाँ, जा। और बलिया तोर ले कि अइहैं तब? जाए दे, अइहैं, पहिले पानी दाना पीहैं कि पहिले बलिया खइहैं? आज यही खूब बढ़िया आहरा लगाए देबै, एक झउआ ऊपरी सुलगाए देबै और 10-20 बाल गाँड़ी लेखी आइब, जब ले गाँड़ी से निकरे न लागे, जहिया यहीं हक हुक के तब जाए, जहिया फिर दोबारा कहबे न करें, समधी बाल खाबे। आवत हन तब काटब, नहीं तो महुलाए जाए बलिया। आवा, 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 पहुँचे ही वाला बाटी। ए बाबू, ए बाबू। हाँ? अच्छा, हमार मेहररुआ बदल तो न गई होए? तोहार मेहररुआ बदल गेल होई? हाँ। नाही राजू, ऐसे होई कि बदल जाई, एक साल में बदल जाई तोहार मेहररुआ। अरे, हम कही के जान कुछ खाए पी मोटाई गई होए, चाहे दुबराई गई होए, तब। नहीं, नहीं, वैसे बा, वैसे बा। वैसे बा, तब। अब हमें का पता तोहार मेहररुआ कैसन बा। हाँ, आवा, आवा। आवा, आवा, आई गेल है घरे। ते का घरे पहुँच गइले अब? अंड बंड कोनो काम जिन करे, बता देते। को बाबू? हाँ। ई घरत ना लागत बा। ई घर ना लगत बा? ना। लागत है तू गलत आई गया। पगलाई गया का एकदम? ना, हम मानी ना कि हम जब बियाह में आए रहे ना, हाँ। कुल लाइट वाइट लगा रहा, कुल बन्ने पर्दा उर्दा लगा रहा। ई केहू दूसरे के घरे तू गबड़ाए का आई? अरे बियाहे शादी में टेंट लगाला। तो हमें तो ना लागत है तू घर में बाबू। जाने तो हाँ के समझावे, ऐसे पगलई हुआ जिन करे, समझत है? बियाहे शादी में टेंट लगाला, टेंट लगाला त घर के नाहीं पता चले। हाँ। घर तो देखले नाहीं रहे। हाँ, वो तो राती में आए रहे, गई। हाँ, तो आवा, ये घर आवा, आवा। जो घर भुलाई गिले, बतावा, जब तू अबहीं भुलाई जात है, तब तक एक साल बीत जाई, तब का होई? केहू हौ ना का? अरे माई, हे माई, कहाँ हऊ? हे आइ गेन, हे आइ गेन, हे आ, हे आ, हे आ, हे आइ गेन। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते समधी साहब, नमस्ते। बैठे, बैठे। बैठी। अरे तो ससुर हन, मुड़वा, मुड़वा तो अपने पगली। ई के है? ऊ पतोहिया तो है। Oh no! पतोहिया। पतोहिया? हाँ, भुलाए जा का? कहाँ देखे होगा? तू पहिले देखे रहा होगा बियाहे के, एकरे बाद तोहरे घर में मुँह तोपे रही होए। अच्छा, ऊ जौन है ना, साड़ी पहने रही ना? हाँ, हाँ, साड़ी पहने रही है। हाँ, सड़िया पहने रहा। साहब, हे के बाटे? हम चीन्हत नहीं बाटी। ई? हाँ। धन्य हो चौधराइन, तहूँ त उहे बात कह देलू, हाँ? का भा? अरे, उहे हन, जेकर पुड़वा पूजे रहू। अच्छा, जेकर पौआ पूजे रहे। हाँ। गलती होइ गई, गलती ये ऐसे होइ गई। हाँ। जब पौआ पूजे रहे, एक रही रात, और दूसरे जागी रहे 2-3 दिन आके। हाँ, हाँ। अब पौआ पूजे समय हमरे इतनी नींद लागत रही, इतनी नींद लागत रही ना, हाँ, हाँ। अखिया मुने मुने पूज ले रही, चीन्ह नहीं पाए हम। अखिया मुने मुने पूज ले रहे? झुर झुर गिरत रहे है। अब ना चीन्ह पाए हैं, तबे पूछे पड़ा है ना। चला, कौनो बात ना हवे। हाँ। नाराज जिन होया। ना, अरे ना। बेटी, तनी पानी उनी लिया ता, पानी लिया बा। और कौनो दिक्कत ना भाई आवे में? ना, दिक्कत कुछ ना बा। अच्छा, बैठा, हम पानी उनी व्यवस्था करत है। हाँ, हाँ, करा व्यवस्था, व्यवस्था करा। देखा, हाँ? चीन्हा अपन मेहररुआ? बाप रे, तोहई कहे कि दूसरे के घरे आई, पता न कौन पागल आई महाराज चिल्लात बाटे। अरे, तोहार मेहररुए रहा है। हैं? अब उ साड़ी में रहा है, और तू साड़ी में देखे, उ सूटे में रहा, वैसे उ फर्क रहाला, साड़ी सूटे में फर्क रहाला। तोहार मेहररुए बाटे। अच्छा, ये है, ये रही है? तू ज्यादा चिन्हबा खाम, हाँ? अरे बाबू, हम जब देखे रहे तो तनके एकदम सही लागत रही है। सही लगाला। यहाँ तो पगले भी है, "माई आई गे, माई खाई गे," ऐसे चिल्लात पगले मत। अइसन हो ना, जब कपड़वा पहिने, जब दुलहिन दुलहिन होली, ठीक? हाँ। और लड़की घरे का पोशाक अलग होला, जैसे वहाँ गए रही ना, नई नवेली रही ना, तब तू देखे रहला। आवा, आवा। चुप, चुप। धरा पानी। कहो समधी। हाँ। ई जौन गुड़ा घरे खाओ? हाँ, घरे खाओ। तबै ना, पेड़ा बर्फी ना लगाए कुछ। अच्छा, ई तू ही बाने हो? हाँ। काहे के हथवा तोहार छोटवार बा का? आए, बड़वार बांध दे तो अटक जाए हम तोरे। ई नाते छोट छोट बांध के धरे रहे हैं। नहीं, बड़ी बड़ी रहा। बेटी के कुर्सी लेता बता। कुर्सी लेता बा। अगर ई बड़ी बड़ी रहत ना, तो हम ई चारों खाए के जरूरत ना पड़े। ए हला बाबू, माई कुर्सी। तू चारों खाए के चक्कर में का? उनमें से हमहू खाब, हमरो। जा, जा, जा। तू खाबा का गुड़वा? हाँ, बाबू, तनी। तू का गुड़ खाबा? तू पानी पिया, पानी। पियास लगल हो ना? बाबू, तनके कुछ गुड़ा खाए, मुँह मीठ के तनी। ना, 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 ना। सही रही। तू खाली पानी पिया, पानी पिया। हाँ, पानी पी ला, हम खाना पीना मंगावत है। हाँ। ए बिट्टी, तू कहीं खटियो तनी बिछाई दे। आ तू दाल चावल लेता आवा, बासी रोटी लेता आवा। लेके आवा जल्दी से। ई का कहा तू चौधराइन? का भा समधी साहब? अरे इतना क्रेडिट नाहीं खराब होइ गयल हमार। हैं? ई कुल का कहा तू? का कहत है ई? कहा तो टुटही खटिया बिछाए था। हाँ। और बासी उ रोटी ले आवा। ओहो, तू गलत सलत मान गया। हाँ। ऐसन है ना? हाँ। देखा, अब इहे है, तनी भरे में अगर दिमाग गड़बड़ान, तब कुल गड़बड़ाई गया। हाँ। ऐसन है कि हमार बिटियवन जवन है ना, हाँ, हाँ। सब ने मजाक के मारी हमरे एक ठे छोट देवर रहन है, हाँ, हाँ, जाना? हाँ। उन जौने कह के बोलावे ने, हाँ। उहे सब कह के बोलावे लागे। एक ठे हमरे बिटिया के नाम दे देन टुटही, जाना? एक ठे के नाम धइ देहन फटही, और एक ठे के नाम धइ देहन ने बासी, जाना? अच्छा, अच्छा। हाँ, तो अब उहे मतलब प्यार से बोलावे, तो सब बोलावे ला। अच्छा। उहे कह दिए है। अब अच्छा, इतना थोड़ा हमरा का तो खराब बाटे। हम कही टुटही फटही खटिया बिछवावत हो तू। नहीं, ऐसन कौनो बात ना, ना, बहुत प्यार से सब कहा था। अच्छा, ठीक बा, ठीक बा। तो और सब ठीक ठाक बा ने? हाँ, यार, अच्छा। हाल चाल बताओ चौधरी, कैसे यार, सब ठीक बा। हमार अखिए ये लखत लखत पथराए गई रही बन नहीं। आ देखे हमरे अरोसे परोसे जितना बियाह घर है ना, सबके तीज आए गए। हाँ। त पाहुर पुरिया मिलत रहा, खाए जात रहे, खाए जात रहे। त हमहू कही, "बहिनी, दे जा, तोहार सब खाए लेत है, हमरे आए, हमहू तोही सबके देबै, अइबे करे।" काहे नहीं भाई, हाँ, काहे नहीं? त उहे लखत रहे, हम कहे, "तीजिए बीत जाए का, तब समधी अइहैं।" नहीं, नहीं, थोड़ा सा काम करत रहे। चली गए रहे खेते में, जब फोनवा लगाया था। हाँ, हाँ। उ त बिटिया वाले गए दौड़त दौड़त। ऐसा ना, ना, हाँ। कि ऐसा जोन्हरिया जौन बोए रहे ना, हाँ। एक्को पेड़ हव ना। हाँ। एक पेड़ ना बा। अरे, त हमरे बा, फोनवा में कहे रहा ना, हाँ, हाँ, वही एक दिन पहिले, हाँ। त उहे गए देखा, हमके देखी बा कि नाय। अच्छा। देखे, अब जान ला कि एत्ता तेत्ता दाना पर गे बा। हमहू कहे चलत हई। एत्ता, एत्ता दाना? हाँ, त कहे चलत हई, आइ जइहे जब समधी, हाँ। एक बोझ काटब। हाँ। अउ एक झउआ गोहरी सुलगाइब, हाँ। अउ भूजब एक झउआ, अउ खूब गाड़िल खियाइब। हाँ, हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तोहार सोच बहुत बढ़िया बा। हाँ, भूजा, भूजा, भूजा। और आप पानी वानी पीबे चौधराइन? हाँ। और तै बोला ना, समनिया उतार ले, समनिया। अच्छा। हाँ। ए बिट्टी, बिट्टी। का माई? हे देखो, तोहर बुढ़ऊ का कहत हन। का कहत हन? ओए समनिया उतारे कहत हन, झोलवा साइकिलिया में का। जाई उतारी? हाँ, जा उतार ला, उतार लिया बा। बचाए के उतारत है, उ नहीं गिर जाई, फूट फट जाई। उमा कुल एकदम सामान उत हुआ है। हाँ। लिया बिट्टी, लिया बा, उतार लिया बा। लिया थी माई, लिया थी। चुप नहीं भौरा से। ई का रे? हैं? कुछ ना बाबू। हाँ। चुसमेलाई चालू? कुछ ना तो। आई धरा, ई धरा लियावा, कहाँ लेके जात हऊ? हाँ? लियावा धरा देखी। आई देख ले का का बा। ई का है रे? पता न का है। अरे ए समधिन, ई मिठाई बा। ए, हम। ई मिठाई बा? हाँ, वो मिठाई हो। अच्छा, पर्सनल हमने पतोहिया बदे लिया है। कैसन पर्सनल? हाँ, मतलब वो पतोहू वाला है डिब्बा है। फोड़ दे। आधा किलो मिठाई लिया नहीं ना, एकदम इम्पोर्टेंट। हाँ, कैसन चौधराइन, कैसन चक्कर काटत ऐसे, ऐसे, ऐसे? हाँ? आधा किलो मिठाई? हाँ, स्पेशल मिठाई लिया एकदम। पेड़ा। दही तब हम खा ली। इतने मिठाई लिया है? हाँ, इतने लिया थी। आय हो मैया रे, राम हो राम। अरे का समधी साहब, हम तो सोचत है कबे मिठाइया तोहार के लेके आवत होए, नहीं गाड़ी धरे होबा उहीं। हैं? लद के आवत होए। ई आधा किलो मिठाई कैसन लेके आवत हा? ई का रे? हैं? हैं? छुछ मच्छरई चालू? कुछ ना बाबू, अखिए में मच्छर आइ रहा ना, ऐसे ऐसे झटक के निकालत ई रहे। आधा किलो मिठाई कैसन लेके आया? ए माई, हाँ। तो हमरे भर के हो। चुप रहो पहले, पहले चुप रहो। तो और कितना लियाई हो? अच्छा, और सामान देख ले। कुंटल, पूरा गाँव बाटे खाओ। सामान ये देख ले कुल। एमन का बा? एमन पाउडर बा। देखी, दा हम देख लेत हई। देख ला, कुल ब्रांडेड बा। अरे मोरी माई, ई पाउडर बा? हाँ, हाँ, ई पाउडर बा। ई कौन पाउडर बा? ई? हाँ। एकर नमो हम ना पढ़ पावत हई, कुछ हउए काल कुल लिखल हौ। नमवा ना आए। हाँ। ई तू लिया है, कौन पाउडर है पता है? हाँ। ठंडा पाउडर है, मुँह में लगावे वाला है ई? हाँ? ठंडा पाउडर? ई जवन तू लेके आए है ना, हाँ, हाँ। ई त हम वैसे ही दे देत सबके। ई हमार बिटिया ना लगावत। अब फेंक दे माई, अपन लेके जा, हम ना लगाई। अब क्रीम, ये क्रीम तू 5 रुपये वाली लेके आए है? हाँ? हाँ, और कौन? क्रीम वो कितने वाली लगावत पता है? कितने वाली? 576 वाली। 576? हला, इहो धरा तू अपन। हाँ। और सेनुर। हला बिटिया, ई सुहागे के चीज ना अपमान करे, पकड़ा। सेनुर है। और ई का है? ई हम्मे थोड़ी पता है का है। अरे कहे होबा तो अपन देहे होए। हाँ। ई लिया है, ई डुप्लीकेट है। लगाए ले ना एकदम करिए बानर होइ जाए हमार बिटिया। ई का हौ? ई का हौ? हाँ, ई का हौ? बताई? हाँ, ई का है? बतावत है, रुका। हाँ, देखत हा? का है ई? ई का? ई लियाए हा डुप्लीकेट सामान। हैं? डुप्लीकेट हमार बिटिया के लगाए, करियो बानर होइ जाए। ई का है रे? ए, हैं? पतन का ई। ई का होता? ई का? अरे बाबू, मच्छर बार बार काट लेत ना। अब्बा मारम ना, बड़का मच्छर निकल जाई। अच्छा, ए समधिन, ई का होई? अरे, वो फाउंडेशन है। फाउंडेशन? हाँ। अब कवन डेशन बा, हम्मे थोड़ी पता बा। हाँ, तो जितना पैसवा देहे होबा, वही हिसाब से देहे होए। पैसवा का, हम कहे नॉर्मल सामान बांध दे एकदम। सिंगार के जौन जात हो तीज उज में। अच्छा, नॉर्मल कहे? हाँ, वो लिपस्टिक? 100, लिपस्टिक? हाँ? लिपस्टिक 25 रुपया वाली बा ई। ई? हाँ। 25 रुपया वाली? हाँ। बा मुँह फुकौना से। कहे, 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 कितना समझाई, कहे, कितना समझाई, हैं? देखा तो भाई, बानर, बानर। अरे बाबू, तनिके बुलाए पूछवइया रे, हाल चाल ठीक बा कि ना तू तो? हाल चाल पूछे का तो का सनकियावत ऐसे ऐसे? अरे जाए के पूछ आवा ना। डर लागत रहा ना, यही मारा हम के तू से दुनो जने बतियावत है, हम बुलाए चली बतियाई। ये चूड़ी लिया है चार ठे? अरे। हैं? वो सही से दुनो हाथे में का नाम आई। हाँ? पैसा वाई नहीं देहे होइहैं। मिर्चू खाए ने। अच्छा, कुल छोड़ा, हलाया आपन, ला, पकड़ा तू। अरे, ऐसे काहे? ऐसे काहे? साड़ी, साड़ी है, एक ठे लियाए हैं, एक साड़ी, बतावा। एक ठे साड़ी लियाए हैं, उहो ढंग का नाई बा। तो है बिना उहो ना आयल है। हाँ, हम्मे बदे उहो ना लियाए। अरे, नीक हौ, नीक हौ, देखा त ई सड़िया। हाँ, हम तो आँखी देखा ना है, नीक हौ। और के के बदे लिया? केहू बदे और लिया है ना, केहू बदे लिया था, हम्मे बदे लिया था ना, अपने पतोहिए बदे पाँच ठे लिया होता। पाँच ठे? और का? पाँच ठे साड़ी? और का? अरे बाप रे बाप, पाँच साड़ी आवला? अच्छा, पाँच ठे ना आवत ना, हला इहे ले जवन लेके आया। हमें तोहारे को चाहबे करे। नहीं, रखा, रखा। ले जा। ए भाई, एको सूटो तक ना लिया। हाँ, रहा दे, कुछ नहीं इनकर लेवाए। जवन आल हो, रख ला। ये बतावा, हाँ। तोहे इहे कुल करे के रहा, काहे के बियाह करा? हला, ये अपन मिठाइयो लेके जा। है, ये मार दे। 5 लाख तोहे दे रहे, केथा बदे देहे रहे? 5 लाख दे रहे हो ना? हाँ। वो कुल खर्चा होई है। वो हम कुल कह जाया। हाँ, इतना जानत रहे तू, इतना मरेता हया, और इतना कंजूस मिर्चुक हया, जाना? ऐसा ना समझी ना, ऐसा ना, ना, कुल रखा, रखा। हला है, अपन तू ले जा, ना आटा तो तोरे खाए पानी पिए चार दिन, जाना? ऐसा ना, ना। एकदम से बानर माई ऐसे ऐसे कब्बे से करत है, पता न काहे के। का कैसन साहब? ऐसन है, अबे खाली बियाह है भवा। हाँ, हाँ। कमाई गदहा खेत खाए बा। हाँ। हमरे इज्जत के एकदम कचड़ा बनाए देहा तू, समझा? हाँ? हाँ, देखा, हमरे यारी पड़ोसे, हमरे देवरानी जेठानी के तीज आइ रही है। हाँ। गाड़ी से मिठाई आइ रही है। हाँ, हाँ। गाँव भर बाँटिन है। गाँव भर? और का? एक मिठाई जब हम खाए, आज पंद्रहियन से खात है, 15 किलो मिठाई खाए गए हम। हाँ। उनके घरे से चार ठे आवत, उनके घरे से चार ठे आवत। हमहू कहे, हमरा आए, हमहू सबके देबै। और तू तो हमें अघवाई देहे एकदम। अरे समधिन, जवन आइ गल, आँख मून के रख ले। हाँ, हम त कबहू देखे ना है ना, यही से रख ले आँख मून के। कबहू ना देखे हो? ले जा, आपन खाओ, आपन देखा। नहीं यार, अब ले के आ ले तो लौटाइम ना। कतई ना, हम भिखारी ना है तोहरी के ना। वाला सामान ना ले जा। अरे रखा भाई, कहा थी? रखी का हो? अबहीं कम इज्जत हमार खराब करे हा का? नहीं, साइकिलिया में टांग दा। हाँ, टांगत है अब्बे। कवन इज्जत खराब हुई है? ई तू का लेके आए हा? हाँ? हाँ, का लेके आए हा? साड़ी लिया ले, सिंगार लिया ले, मीठा लिया ले, और का चाहिए? लिया है तू? हाँ। ई तरह लिया जात है? हाँ, तब के तरह लिया? तोहरे बिटिया कबहू तीज आए रही कि ना? हाँ, आवेला ना। हाँ, कैसे आवत है? अरे, हे, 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 ई का? कपड़ा फाड़ देस, अधा लेके। अरे माई। इन्हान त औरो आफत मचाए। ए, ए, जो, जो, जो। अरे, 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 अरे हो। हे भगवान। तनी सोरा दे। तैं यहाँ का करे खड़ी है? जो घर में। घर में भेजा, घर में भेजा, घर में भेजा। जो, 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 जो घर में। यार आओ, ए, यार आओ, यार आओ, यार आओ। जा घरे में। कहे रहे के अब जा घरे में, ये जान लू, तोहर बियाह ना। रस्तवा में समझा, मैं मारब। अब तो हम समझ रहे। हाँ, जा घरे में बिटिया, अब जान लग तोहर बियाह नाई भवा। हाँ? हाँ। ई काहे समझ ले? काहे ना समझ ले? हाँ। जब तू अबहीं ई देखावत है, हाँ। तू आगे चल के का करबा? ले जाबा हमरे बिटिया, कायदे से रखबा कि ना रखबा? पता लग खाहू के नाई आटत बाटे, पेटो बिदे दुख करे लागे उ, तब हम का करबै? देखा, ऐसे ना समझी ना, रखा समझी, जवन आई गला तो रखा। का रखी? अब तो हम ही है ना। हाँ। अब है जब उनसे कहबै ना, हाँ। एकदम भड़क जइहें, ऐस न कह दे ना कि दुआरे की इज्जत बनाई दे। नहीं, नहीं, जिन कहा केहू से। अरे, तोहार बेटवा लागत घरे में घुस गया। पहले उन्हें देखे आई, अरे, हमरे बेटिया के लगे। सुना, सुना, अरे, कतई ना आवत। पकड़ रे, आवत है। पकड़ रे। अरे बाप रे, कहाँ गल सरवा? ए, ए, समधी साहब, हमरे घर में हल गए हन। हाँ? हल गए तोहार बेटवा। अब जैसे ही पाँव पूजे रहे, जौने गोड़े के पाँव पूजे रहे, हाँ। आज उ गोड़ मार के तोड़ देबे, टूटहा गोड़ लेके जाया। हाँ? हाँ। अरे, ए! माई, ए, पकड़े, जल्दी आवा। हाँ, पकड़े रह, पकड़े रह। मार, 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 और मार। मारा है छुट्टी। और मार। No, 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 no. हाँ जी ना, तू यहाँ तो हर जगह। निकल, बाहर निकल, बाहर, बाहर। बस, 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 ज्यादा जिन मार। अरे, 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 टुपुक जाए, बड़ी दिक्कत हो जाए। बल्बवा फिट ना है, बड़ी मार मारी। अरे भाई, अरे भाई। बुढ़िया में मिलके बड़ी मार मारले, हमरे बाप। कब्बे से तोके मना करत रहे ना, हाँ? अरे बाबू, सोचली कि चली हम बतिया कइले, चिल्लाई के ही घरवा में। आँखिया तोर बचाओ। अरे बाबू। Oh, no, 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 no. करिया कहीं बा। भाग, भाग, नहीं, हम मर जा, भाग। भाग रे, भाग।